मिला कस के। आज 1 किलो रखा है। मिलाओ रे कस के। मिलाई तो यार। जीव नहीं ना का? खाए पी नहीं का? अरे यार। अब की बार लुक्खा पार्टी की बेइज्जती ना होए के चाही। पिछली बार तो मुंडहवा रेन हावी होइ गए रहे। अब की सारेन ओके टीम के एको लौंडा मिले तो लथार लथार के गोबर ओबर में घुसोर के मारे सारे। टेंशन ना ले यार, हमरे रहे तो रगड़ दिए का है। बहन, वह लात मारब, हमरे पे का मारत रे? मारा बहन, बिथरा जावे ठेन। मिला सारे, चल। मिलावत तो है यार। और कुछ मिला यार तू। ज्यादा ना बोलबे। यार, तू टीम के लीडर का हो गया? ये वहाँ जाता है वो लौंडा। मुंडहवा टीम के लौंडा जाता है। इनका सारे पकड़ा यार का। इनका पकड़ा। यही से शुभारंभ करा। हाँ, भाभी जी, यही चला। अब आराम से, आराम से, आराम से। No, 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 no. रुका सारे, अपने मुंडावा भैया बोला के लाई तही, जैसे पिछली बार तोहार सब जने के हालत भय रही, वैसे अब की हालत होई। सारे लुक्खाऊ। सारे पहले अपन चड्डी से मारा, मुंडा से बाद में बताया जाए के। बड़ी रंग दे भाई। तो टाइम बताई। ला मूवी ला, मूवी ला। अब की सारे की मूवी। सब सामान ले आयो? हाँ भाई, जौन जो लिखिया सब लाई। रोगन मिला नहीं मिला? रोगन। एक पेटी मिला। कौन वाला लगो? पिलकवा की उजरवा? नहीं, उजरवा वाला मिला है। अच्छा, अच्छा, दिखावा का का है? या गुब्बारा। अबे गुब्बारा पहले पर्ची दिखाओ, पर्ची कहाँ है? ई का बीड़ी बना पियत रहे का, गांजा पियत रहे? अरे तनी चिलम से बना ली। हमका भाई शुरुआत कर तो होली के? नहीं। दिखाता था, आँखें लाल हो गए हैं सारे। तीन पैकेट हरियरवा रंग। लाई हूँ। तीन पैकेट लाल रंग। मिला है। 1 लीटर मोबियल। हाँ, दिलदार खेस लाई है। चार ठी पिचकारी। भैया, तीन ठी मिली है। कौन वाली, लोहे वाली है कि प्लास्टिक वाली है? दो ठी प्लास्टिक वाली, एक ठी लोहे वाली मिली है। चला, कौनो बात नहीं। गुब्बरवा फूले बस्ती हो। और का है? 1 किलो पीली गुलाल। मिला है। 1 किलो लाल गुलाल। वो गुलाल भैया। 4 किलो हरा गु। बे गु। गुलाल हो भैया, देख ब्या। तोहरे पढ़े लिखे तो आना सारे, बीए करे लिखे तो लिखा नहीं होता है। अरे तो हमसे पढ़वा लेता। गुलाल और गु मा अंतर नहीं पता। और का है? चार ठी स्प्रे। नहीं मिला। एको नहीं मिला? नहीं। काहे? मिलबे नहीं हुआ, कहा? मुंडा हो भैया। का है बे? झाड़े करे, होली खेले करे? एक के बांदर बना दिए। हम जात रहे झाड़े, हम पर लोग पकड़ के रंग देहे हैं। चला भैया, बदले ले उनसे। अबे तुम्हें गुस्सा क्या बात है, ये ना? रंग तो लगाए हैं। अबीर या छूर या। अरे वही रंग ना, अबीर लगाए दे, होली या चला लगा दे, मोह तू का मतलब है? ठीक है, होली ये रंग के त्योहार हुआ यार। मैं लड़ाई कर का बात ये है? कहाँ है? हाँ। वो सब अपने टोला में। वो हमरे लगा है, वो हमरे लगा है, तू उनके लगावा, का मतलब? होली है, खेला। होली खेला रघुबीरा अवध में, होली खेला रघुबीरा। होली खेला रघुबीरा अवध में, होली खेला रघुबीरा। बेईमनवा जदुआ डाला रे, हाय मोरी को। बेईमनवा जदुआ डाला रे, हाय मोरी को। बेईमनवा, हो बेईमनवा। No, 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 no. बस, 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 होई गो, होई गो, होई गो, रंग उठे, रंग उठे भैया, होली मन गए। अबे सारे मुंडहा, तोका होली न खेले के रहबे, बताए देते। अरे चोर के तरह का छुप के होत बे? अरे यार लुक्खा भाई, गुस्सात काहे बरे यार, होली यार। अरे यार गुस्सा वाली का बात यार, होली यार, रंग लगाए दे यार, तू तो लगाए हमरे भाई का। पहिल बात तो नाम सही से लेबे। और हाँ, तोसे हम बदला लई के रहब, सारे मुंडहा। बदला का लेबे यार तू? बोले तो मार ना देबे, रंग लगाओ बे, और का हो, लगाए ले। रंग तो लगाइए। तू रंग लगाओ बे, मोबिल लगाओ बे, दिलदार खेस लाए लीटर का हो। चला जा, नहीं मारा सारे चोकरा हो जाबे एठिन। सारे एकदम से कलुआ कइ देहे हैं, देखा था तोरे रोगन लगाए हैं, एकदम तुका हरियर कइ देहे हैं। ओ यार, का इज्जत रह गया अब सबके यार लुक्खा टीम में। बस, बहुत होइगा। रंग देवा का सारे को एकदम। ए, संगमवा कहाँ गो? संगमवा बे कहाँ गए? गांजा पान पिए चला गए, सार नशेड़ी तो हबे ना है। अरे यार, के चक्कर में जा देख के कहाँ का सार नशेड़ी तो कहाँ गए। यार, होली तैयारी करेगा सार नशेड़ी भाग गए। क्या बताऊं सार, ऐसे दिमाग खराब हो जाते हैं यार, अब जल्दी आ रे। संगमवा, संगमवा रे हे, कहाँ मर गा सार? सारे दुनो पता नहीं कहाँ मर गए इनकी सी। कुत्ता सारे कमीने। मिलाए सारे छेनहा लगे फोन तो पता लगे, वो सारे गंजेड़ी है ना, उसका जानकारी जरूर होई। नंबर सारे का। उठावा सारे। हेलो, अरे हाँ छेनहा, कहाँ पे हा? संगमो आ का साथे तोरे? हाँ, का? आज तो नहीं गऊ सुबेरे से। बात सुना, झूठ तो ना बोले, तोरे लगे होई उ। हाँ? चला, जहाँ तुमका देखाए ओका हेरा, जहाँ देखाए भेजा, ठीक है? कहे तोरे भैया फोन करे रहे, ठीक? और हाँ, हमार दूसरा भाई बा यार, वो मितवा का है, ओका हेरा है, वो सार का पता नहीं कहाँ होइगा यार। ठीक है, ओका हेरा और देखा। हाँ, हाँ, भेज दा, ठीक है? चला, ठीक है, रखा। अरे, गंजेड़ी। No, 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 no. कौन है रे ते? पहचाना नहीं का भैया? संगम। ई का होइगा बे? के करे सारी हालत? बताओ हमका। भैया, हमका लुकवे। भैया, ए भैया, बचाओ हमका, पकड़ ले सारे, छोड़ दे सारे, रुको हमका। ए चटिया हमारा भाई, एक दिया है। ए सारे लोग है, होली के नाम पे लगा लड़ाई करवावा सारे। हाँ बे, तू का अमितवा हेरे कहाँ गए भाई? हम गए नहीं। अरे भैया। कस दे, कहाँ भीज के आवा हसी? हाँ? भैया, ये को लोग के टीम वाले भे हुई है। वैसा बहुत उधराना है सारे कुत्ते। अबे सही कहा था। भैया, जब इनका हेरे गए रहेन तो लुक्का टीम वाले। सुन बे अमितवा, जाके अपने मुंडहा भैया से बताए दे, अब की अगर पंगा लेहे ना लुक्खा टीम से, यह बार तो नारिन में घसीटे ही, अगले बार गोहे में लथार लथार के मारब। चल, निकल, निकल। हमका लगा सारे ऐसे ना मनी है। अब महासंग्राम होई। चल बे, चल तुम जल्दी। सारे लुक्खा। का हुआ बे मुंढावा? हाथे अस पीकत है। हमका लागत तुका अब बंगाल के दिखावे पड़े। दोनों 7.5 साल सीख के आवा है। अरे तो हमहू 2.5 साल बंगाल के गाड़ी में, अरे मतलब खाड़ी में जाके तपस्या करेंगी। चल मिल गया को सारे माँ। देखिन क्या दमा तोरे अंदर। तो चल ना। लुक्खा, आज बचबे न तो पक्का। निकाल औजार और कर प्रहार। टकला, लगता है तू हो गया पगला। तुझे नहीं है मेरी शक्तियों का अंदाजा। आज मैं बजा दूंगा तेरा बैंड बाजा। ऐसे ही लोग मुझे नहीं कहते लुक्खों का राजा। प्रहार। आक्रमण। लावे गुब्बारा जल्दी। भाई साहब, गुब्बारे फूट गए। अब का होई भाई? हाँ, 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 हाँ। टेंशन काहे लेते बे? जौन बंगाल के खाड़ी में तपस्या करे, उ कब काम आई? बासी हो या ताजा, सड़ा हुआ गोबर, जल्दी से आजा। ले संभाल। ई कौन सा औजार आए हो? लगे आवा बताई। No, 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 no. गोबर आए भाई। ये सारेन अपन औकात दिखाइ दें। मार भैया चप्पल से। मार सारे। हाँ, चप्पल मारत है सारे। तो मार ना, का अपने पास चप्पल नहीं का? रुका सारे हो। अंत्र मंत्र तंत्र है एकदम स्वतंत्र, तू नालियों में रहता, जल्दी से प्रकट हो जा साले चाहता। भैया कुछ करा तू जल्दी, चाहटा होता नहीं तो पोत उठ गया। हमका आप शक्ति दिखावा पड़ी आपन। एकदम पीला पीला, बदबूदार, माचिस भरा हुआ गो प्रकट हो। भैया जल्दी फेंको, गंधात है बहुत। भाई, का बा हो, अपने चाहटा भारी पर गा भाई, कुछ करा। हमें लागत है गुआ है। एके तोड़ हमरे पास नहीं ना, तू दूसरे हमरे भरोसे ना रहा। भाग! No, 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 no. Hello दोस्तों। हेलो। आपको और आपके पूरे परिवार को हमारी एसएस कॉमेडी टीम की तरफ से होली की हार्दिक शुभकामनाएं। तो दोस्तों, अगर आपको हमारा ये होली वाला वीडियो अच्छा लगा हो तो लाइक करें, कमेंट करें और चैनल को सब्सक्राइब करना ना भूलें। तो दोस्तों, इसी के साथ विदा लेते हैं। नमस्कार, प्रणाम और आदाब।